का बे अतुलवा? हाँ बाबू। यहाँ आओ। का बा? ई का करता है? कुछु ना, झाड़ू लगावत रहे। तोहार मेहररुआ कहाँ गए? सोवत नहीं आए बेटा, नहीं आए के। का भोसड़ी के, जब से तू शादी कैली ना, तब से तू झाड़ू लगावे लागा, हाँ? का करी बाबू, कोनो काम नहीं करत। जानता है, शहर से आया है, ओका कहा थे कुछ न करबे। पूरा दिन सोवत, खात बढ़िया बढ़िया, काम ही नहीं करत कोनो। तब तो फिर ओके धोतियो सोतियो धोवत होगा। अब का करी, सब करे के पड़ता है। चुपचाप पहले निकल जा, कमा धमा, धान लगाओ, का कहाँ से पैसा है बतावा ई सब। अब देखा, अब जा बहन, देखा का कहा थे, का नहीं कहा, देखा। बे भोसड़ी के, चुपचाप जाके अपने मेहरारू का काम करा लिया चला, कैसो भी ले जाओ का। नहीं जौन नीक नीक वैरायटी वैरायटी खाना खाता है ना, एको जने शाम तक खाना खाए ना पाउबे, तुरंत भगा दे दोनों जने का मियाँ बीवी का। बाबू, बहुत मुश्किल है। मुश्किल नहीं होगा, कैसो भी ले जा, मना जुना के, लेकिन ले जा, नहीं तो आज संझा तक जान ले भगा के, मार के भगाओ यहाँ से। चला ठीक है, देखा जात है। भागा यहाँ से जल्दी। देखा मानत नहीं। दोबारा दिखाई नहीं दे तो धान के खेते में दिखाया, सारे के काम धंधा है। पता नहीं कौन है, दिमाग खराब कर दिया चिल्ला चिल्ला के। बहुत दिमाग खराब हो गया तुम्हार। तुम्हें क्या हुआ? अरे बाबू, हमरे आज का कहाँ धान लगावत है, लागत है खेते में। चल के चुपचाप जौना लगावा। हम शहर से आए हैं धान लगाने के लिए। शहर से आया तो का बा, शहर से आया तो खाना ना खाऊंगा? क्यों नहीं खाएंगे खाना? बाबू के हमरे आज आर्डर रहा है कि अगर दोनों परानी अगर धान लगावे ना गया मियाँ बीवी, तो लात मार के आज बाहर करब घर से। हम कहीं नहीं जाएंगे धान लगाने। चले की पड़ी। नहीं। हमारी ही बात केवल मान ले, हम तो सब बात माने के तैयार है, हम का नहीं करी। खेत में जाएंगे काम करने तो काले हो जाएंगे, मेकअप गंदा हो जाएगा मेरा। अरे तू पहले से करिया बाटी, मेकअप गंदा हो जाई। अब बोल दिए ना, कहीं नहीं जाना मुझे, दिमाग मत खराब करो। चला चला एक बार, एक बार चला चला यार करेजा, कसम से कहा दे बाबू मुझे खुश हो गई है। और अगर न चलू ना बहुत दिक्कत है हमका, समझ लो का चाहत किया लात मार के भैया दे हमका। उस बुड्ढे को बोल दो कि मैं कहीं नहीं जाऊँ। ए, बुड्ढा न बोले बाप को हमरे। ज्यादा चिल्लाना मत, ठीक है? बुड्ढा बोल लेते हैं मेरे बाप का? हाँ, बोलेंगे। उन्हें की खात जा, उनका बुड्ढा बोलबू तू? अरे तोका जौन मार मारी ना, कबो मार खाए ना हो वो खान। कहे दिन हमरे बाबू के लाज एक बार रख, चल के चुपचाप धान लगावा। अभी दो थप्पड़ लगाएंगे, दिमाग ठीक हो जाएगा, ठीक है? हमरे खाबू, हमरे के थप्पड़ मारबू? तो क्या करेंगे? हाँ? धान के खेत में जब जाओ तो ले जाओ, जाओ क्या? अच्छा, एकदम जानता धर्म पत्नी के धर्म निभावत गया तू। ई धर्म पत्नी के धर्म आटे। मुझे ज्ञान मत बांटो, ठीक है? ज्ञान न बांटब, चल के धान लगावा बस। ये बार हमारी इज्जत रख ले, चल के धान लगाए दे, ओकरे बाद जौन काबू तौन करे तैयार। हाँ? ठीक है? ठीक है। कपड़ा उपड़ा बदल ले। कर देंगे, कपड़ा उपड़ा धुल लेते हो ना, इसीलिए कर देंगे। चलेंगे धान लगाने। हाय राम, इतना कीचड़ है, इसमें कौन काम करेगा? चल के चुपचाप धान लगाओ, नहीं मारा बहन एक रपोटा जाए खिचड़ी में।